यार, ये महफिल में बन जाए कि हमका प्रतापगढ़ जाए। चल, पकड़ सारे का। मार, मार, मार। कसो सीटी, सीटी। का बा? काहे चिल्लात हा? का करत हो? बैठा रही। अरे काम बूत कर लिया कुछ, देखा बर्तन भंडी हुआ। अरे यार, बर्तन तो मांजत ही ना बताई। सब साफ हो गया बर्तन? हाँ, साफ हो गया, पोछा लगाइन, तोरे बेटवा के तैयार करिन, स्कूल भेजिन, 72 काम है, बतौबे कला सीटी, सीटी चिल्लाते रहबे, चोकरत रहबे। सब काम हो गया घरे के? नाही, पौड़ा रही नहीं से कुछ भा नहीं ना, तो मेहरारू करी से। रोज ब्यूटी पार्लर लइ जाइत है, तोरे लड़िका का तैयार करी, सब करी, हम भा थक गई, हमारा हिसाब कर दिया, हम अपने घरे में रहब। अरे यार, हिसाब का यार, इतना कितना काम हो गया है घर में, ओए? कितना काम होई, पूछा कौन काम नाही ना तोरे घरे में, सब काम तो करे के पड़त है हमका। अच्छा। एक ठी और नहीं लागे, नौकर रख लिया था, इतना पैसा आवत था, सब कुछ आवत। अरे फिर ठीक है, अगर तोरे नजर में कौनो ईमानदार नौकर हुए तो ले आवा, जौन सैलरी तू का देता ही, वह सैलरी वो दे। चला देखत ही। हैं? चला देखत ही। ठीक है, जा पता करा। ठीक है। ठीक है। हाँ बाबू। का? अबे गोहूँ नहीं मारा? अरे यार, ओकर जिम्मेदारी हम आया है, तो हाँ गोहूँ मारा जाए, आज मारा जाए, आज रात में जहाँ मारे के पड़े, हम आउब मारे, ठीक है? का हो भैया? हाँ भैया सीटी। का हाल है? ठीक है भैया। का करता है ठिया? तो कुछ नहीं, छारो में बैठा रहे, बतलात रहे यार। अरे यार, जो नौकरिया कहे रहा लगवावे का, हाँ। बतिया करी ने मालिक से, हाँ। तो बुलाए यहाँ, कहें बुलाए लावा। चली? हाँ, चला। हाँ यार, ये चला। लगते चला। चला यार, बहुत बढ़िया काम करे है, जान लिया कि अब हम यार फोन करे रहे हैं। यार, वो तो जनता यहाँ, जौन बतलाई। हाँ, हाँ। यार, कोई गोहूँ मारे का है यार, पैसा के व्यवस्था का तो होत नहीं, कुछ एडवांस देवा दे यार मालिक। देवा दिए भाई यार, हाँ। वो अपने ऊपर है यार, हम मालिक है वहाँ के। हाँ। हाँ यार। सही? सही में हो। चला फिर यार। हाँ, चला। चला यार भाई, मगर एडवांस देवा दे। हाँ यार, ऐसा करा कि तब ताई हम घरे जात ही, हाँ। तोरे भौजी बुलाए हैं, हाँ। हैं? तनी के शरबत पी ली, अब मिला खट्टा दे। अच्छा भैया। हाँ भैया। कहाँ आवे का है? अरे यार, पुल्ली पुड़वा, हाँ, अब हाँ। पुल्ली पाड़े पूछ ले हा। अच्छा। उनके घरे सब पहुँचा देंगे, नहीं बताए देंगे। अच्छा, ठीक है। हाँ, जल्दी आया थोड़ा भैया। ठीक है भैया, ठीक है। ठीक है भैया। ठीक है, हाँ, चला, जल्दी आया तू। भैया। हाँ भैया। पुल्ली पाड़े के यहाँ जाग रहा। हाँ भैया, ये घर है। ये है? हाँ। आप हैं का भैया? हाँ, हाँ, हाँ। पाए लागी। खुश रहा, खुश रहा। आ बैठा। भैया, कुछ लाओ। बैठा, बैठा। नेवता तो लेके आवा भैया? नाही, नेवता तो नहीं लावा है। अच्छा। तोरे यहाँ जौन सीटी यहाँ है, मैनेजर तोरे, हाँ, हाँ। वो बताएं कोनो वैकेंसी निकली है का? कोनो इतनी भारी वैकेंसी नहीं निकली थी हमरे के यार, एक ठे नौकर की जरूरत रही यार। नौकर की जरूरत? हाँ। काहे के भैया? अरे घरे के बर्तन भांडी साफ करे। तो साला कहा कहा यार वैकेंसी, कंपनी में काम करी थे हम। नहीं यार, कोनो कंपनी तो नहीं ना। तू का करे आवा? यही नौकरिया बताएं, कहीं वैकेंसी कोनो निकली? नीचे बैठ। भैया। हम तो जाने तुम नेवता उता लेके आवा। नाही भैया यार, नौकरी के बरे आवा है भाई। ये यार, नौकरी के बरे आवा। सीटी ससुर बताए कि मैनेजर है हम। हाँ, यही बताएं भैया। अच्छा, ठीक कहा था। यह कमो कइ लेब, जौन कहबा तौन कइ लेब, घरे कमो कइ लेब भैया। अच्छा, काम कर लिया क्या? हाँ, हाँ। चला ठीक है। सीटी को बुला लिया। सीटी पे कहाँ? घरे, घरे कहाँ है? आओ तो। हाँ मालिक। कहो, कहाँ यार भुइयां में बैठा है? हाँ। नहीं बताओ तेरा काम बारे। हाँ, बताओ तो नहीं रहे। अच्छा। तो इनका समझाया सब काम बूत समझाया? हाँ, समझदार है बिल्कुल, पढ़ा लिखा है। नहीं है काम वगैरह के? सब कुछ। जौन कहब्या, हाँ। पूरा साफ कर दई है। अच्छा। पूरा घर। अच्छा। अरे साफ नहीं करे का है पूरा, एकदम साफ कर दिया नहीं, साफ सफाई। हाँ, साफ सफाई करे का। कइ ली थे हम, कइ ली। कइ लेते ना? कइ ली थे। एक एक आप साफ कर दी सब। नहीं, नहीं, करा दिया इसे। ठीक है, जौन करे का इनका ले जा, काम हम समझा दिया। चलो। ठीक है सारा, हाँ। ठीक है। ईमानदारी से काम करा। खूब ईमानदारी से करी हम। और जौन तनख्वाह इनका देते ही, वह तनख्वाह तोका मिल जाए। ठीक। ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, जा। पौओ पिया था सुबेरे शाम को दे दिया करे, ठीक। सबका ना बतावा, चला। बाबू, हमार साइकिल पंचर होइ गया है। ससुर, रोज रोज तू पंचर करे रहत है का? वहाँ देखा, देख ले, दोनों वहाँ देखा पंचर यार, रोज रोज हम पैदल आइत है। अच्छा चल ठीक है, तो जा अंदर, देखा बुलावत है, बनवा दीत है। चल ठीक है, जा। हाँ मालिक। का करत रहा हो जिंदा? कुछो नहीं, पहुड़ा रहे। अच्छा, देखा यार, लौंडा साइकिल खराब होइ गया है। तो हम मिस्त्री थोड़ो इनका बनाउब। अरे मिस्त्री के नहीं कहत है, ले जा बनवा आवा। बनवावे का है? हाँ, बनवावे का है। तू गुस्सा ना, ये आपन घर समझ के, ठीक है, आराम से काम करा, ठीक है? मालिक, हमसे घरे काम जैसे हमारे घर वैसे तो आएगा। घरे काम एक बरे कहे रहा, अब साइकिल बनवाई, गोबर फेंकी, ये सब काम करे के बरे आवा ही हम। जान कहा, अब काम आटे, मिल बांट के दू जने कइ लिया, ठीक है? और लिया, पैसा ले लिया, और जा साइकिल बनवा लावा, ठीक है? लावा। ले। जा। बन जाए इतने में? हाँ, हाँ, हो जी, जा। मालिक और दे दिया। अच्छा, चला। समोसा खावे। ले समोसा। ले। ठीक है। जा। ठीक है, बनवा दे। बनवा लेके आ। ठीक है, मालिक। जल्दी लौटे तनी, हाँ? ठीक है, मालिक। हाँ, जल्दी लौटे। जा। बाबा। गए का लादे लादे कहाँ कहाँ टहरी यार। यहाँ आरी बगल का तो दुकान ही नहीं देखात, यहाँ इतनी दूरी चला आए। अरे राम। मैं देर में पहुंचा तो चिल्लाबो करे यार मालिक। का बताई यार, जाओ तही देखे कतौ। यार, कतौ दुकान ही नहीं मिलती है यार। ये अमेठी में बन जाए, हमका प्रतापगढ़ जाए पड़े। लागत है अमेठी वाले छोटी गाड़ी चलउबे नहीं करते यार। ये मिस्त्री तो नहीं मिलता है यार। अरे राम। तो यार, का हुआ यार? का सो? हाँ भैया। कहाँ ई लादे लादे एका लइ जाता साइकिलिया यार? एका बनवावे का है भैया। का होइ गया? अरे यार, का बताई? हैं? ई थोड़ा खराब होइ गया रही है। अरे उतार ले, निचवा गरुआ गया होगा। अरे उतारबा तो, पकड़ लिया। अरे यार, खड़ी करा। के के आई लइ जाता है यार? यार सही बताई हम। हाँ। यार हम एक जगह नौकरी करे हैं। अच्छा। यार ई होइ गया रही पुरान। हाँ, हाँ। मालिक कहे ले जाए का बेच आवा यार। अच्छा। हाँ। यार लड़िको हमरो कहत रहे यार, साइकिल यार, साइकिल यार बेचत हो तो हमहीं ले लिया। अरे यार बेचत है ये हिन भाई, तबे लेके गाँव गाँव टहरत ही। हाँ। हाँ यार। कै रुपया दे दी बतावा यार? यार जाहे लायक हुए देख लिया। अब देखा अपन जानता है दोस्त है यार, कम से कम कुछ तो रियायत कइन दे है यार, लड़के की बात ही हटे। ठीक है, मगर धना भर देबे करबे। चला ठीक है, लड़को हमरे खुश होइ जइहैं आज सब भाई। ठीक है, ले, ठीक है ना? 3000 ही है। अरे तो बहुत ही है यार। बख्शिशिया ना देबे? अरे यार, लड़के की चीज है। 500 दे दिया यार, बख्शिशिया दे दिया यार। अब देखा था, अब है साइकिल का तो बढ़ावे जाता तबो। अरे बात ठीक है, लड़के की चीज है, इतना नहीं करे चाहिए यार। अरे तो इतनी रुपया करबे का दे। चलो, ले जा। चला ठीक है, ले जाते ही हम, हैं? चला तो लग तो है ऐसा, हाँ, एक असल में पेंट उंट करा ले तनी के, हाँ? काहे को? अरे देखा था कुल मोर्चा आ गया है, पेंट करा ले। चलो ठीक है। ले जा, हाँ ले जा। पेंट कराओगे ऐसे कहीं पेंट रहे तो जान ही न पाई है मालिक हमरे। ठीक है? ठीक, मालिक। ऊपरा चढ़ी भाई। का हो झिंगा? हाँ मालिक। साइकिल बनवा लाया? मालिक, लगन की सीजन चलती है, मिस्त्री वाला बहुत भीड़ रही मालिक। अच्छा। एक महीना बाद कहे है दिए का। अच्छा। हाँ, मिल जाए साइकिलिया। एक महीना? हाँ मालिक। अरे यार, वो पंचर लगवावे के रहा हो। मगर भीड़ बहुत ही है मालिक, हम गा रहे हैं। अच्छा। एक तो यहाँ आरी बगल, रुपया, रुपया ऑनलाइन मंगावे होंगे ना। आरी बगल का तो दुकान नहीं ना। अच्छा। ओका प्रतापगढ़ दे के आए। अच्छा। पैदल ही गए हैं मालिक। अच्छा। हाँ। चला ठीक है, बना दे ना। हाँ, हाँ, बन जाए मालिक। चला ठीक है। चला देखा, हाँ। काम बहुत। ठीक है मालिक। कैसे बन गए? ये क्या है? अरे सेठिया। अरे यार, सोवे दिया, दोपहरिया पर भीख ना मिल पाए। ए सेठिया। यार बोल दिन भीख ना मिले यार, भीख। भीख मंगा चल रहा है, भीख मंगा लागत है तू कहाँ? अरे यार मालिक तू है, नींद लाग गई रही से सोई गई। उठ बे। ए। काम करे नहीं ससुर का, यहाँ सोवता। कलाबाजी ना करा करा, बता दिया तय। मार दी। बैठा यार तू, बैठा। ओ भैंसियन सानी में लगाए नहीं? यार, ऐसे सोवत है भी, सब कुछ कह के सोवत है, समझा? मूड खराब कर दिया। काम उम देख लिया। उठाए दिए थे, सो नहीं देते। बाबू, बाबू, हमें लाग गया, बाबू। का लाग गया रे? बाबू, लाग गया। लेकिन जब देखा तो रे झाड़े, जब देखा तो झाड़, ये लाग रहा था। बाबू, हमें लाग गया, कहूँ पटक दिया, हम कुकुर बैठा रहा, कुकुर। ए, झिनका बोला, बुलाओ झिनका, कहाँ बा? ओ झिनका! झिनकवा! का बाबे? हाँ, बुलाओ था। हाँ, तो मालिक बुलाओ। झिनका हो। हाँ, मालिक। एका देखा का ले जा, करा ला पट्टी उट्टी है। अच्छा, अच्छा। चल, बैठा। जब बहुत देर लाग जा, चल। यार, साले पिछुआ पहुंच गया, जा, बैठ जा। हाँ, बैठ जा। पैंटो खोल लेबे, खोले के पड़े। का भरे भाई? नहीं अभी। साले नहीं के बने भाई? अभी नहीं। अरे कितनी देर होई गया? ले पकड़। हम ना, बाबू मरिए। बीड़ी पिए, पेट साफ हुआ था। नहीं मरिए बाबू। मार बीड़ी। नहीं, हम ना पिए ना। फिर भाई मारब फिर। पकड़ बीड़ी। लगाओ मुँह में लगाओ। खींच, खींच जोर से। उतरी। हैं? और रहा है? नहीं। चला। हो गया ना? हाँ। चला, अब ऊपर की आवाज जल्दी। का भरे? अबे चाचा तोर के की आवत है। ए ससुर नहीं के। अच्छा जल्दी का, हम बैठा रहिए इठा। हाँ, बैठा। बचा, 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 बचा। ए, हो गया ना? हो गया। हो गया? हो गया। हाँ, चला, फिर निकल लिया। चला। चला। तो नहीं के। का उतर गए सब ना? सब उतर गए चाचा। बची हो बताया? नहीं चाचा, तू डरवाता, सब उतर गए। हम जानत रहे ना, ये टिक अपना अब तो उतरे। चला। सुन के। देखा बेटवा। हाँ चाचा। बताया ना बाबू से अपने जोन जोन भा, नहीं तो हम सारे बताऊ दिए अपनी बीड़ी पे आ। नहीं चाचा, ना बताऊ। हाँ। हाँ। इधर चाचा बढ़िया आदमी है, हाँ? हाँ, हाँ। हाँ, चला। मालिक। हाँ झिंगा। वो है लाइन का। चला आया? हाँ। चला ठीक है, जा अंदर। चल भाई मालिक, कुछ आराम कर दिए हम। हाँ चला, कहाँ सीटी? सीटी? हाँ। हम नहीं जाने। सीटी के बुला लावा, और तू आवा। फर्जी बुलावे के हो जाब न मालिक, मूड ना खराब, घामे से आवत है, देखा था। देखा सीटी घरे में हुई है, कतो बाहर थोड़ी कहा थे बुलावे के यार। राजू तू तो गुस्साए लागत है यार। ठीक। सीटी। का भाव? ऐसा है, हम जात ही एक हफ्ता के बरे लखनऊ। तो जाते हैं नहीं, का करी हम? अरे का करा ना, एका आपन घर समझ के तनी देख रेख करे रहा और लौंडा के देखे रहा। चला ठीक है। ठीक है? हैं? हाँ। और मलिकनो के देखे रहा। अरे उनका तो हम ठीक है। परेशान ना हो, उनका तो हम देख ले, परेशान। ठीक है झिंगा? हाँ, हाँ मालिक, ठीक है हमारे। हाँ। हो जी मालिक। तो चली हम? हाँ मालिक, जाएं। इनका ले जाता है ना? हाँ, हाँ, इनका साथे। ले जा, हाँ, साथे ले जा। आपन घर समझा का? हाँ, हाँ, ठीक है, मालिक, हाँ, मालिक। आराम से। हाँ, मालिक। तोरे सामने क्या कर, देख रेख करे रहे अपन ठीक से, हाँ? ठीक है। हाँ। परेशान ना हो, इतना साफ सफाई रखा घरे में ना। हाँ, ठीक है। हाँ, एकदम पूरा एकदम क्लीन कर दिया। ठीक है, ठीक है, ठीक है। हमरे ऊपर छोड़ के गा, तू जनबे कि बहुत बढ़िया। बैठा है आप, बैठा है आप। सब राय है कि? सब है। तो साले कहा कि हम तो वहाँ कंपनी में काम अरे यार, तू ये जानते हैं नहीं। पहले वो लोग बुलाओ, सारे पानी मंगवाओ, सारे गोल मिंजवाओ जाए। हाँ यार। कबे लौंडे? ई साला। जा मार। कबे? मार लाओ। जा। अच्छा, ठीक है। मार ले क्या? चला झिंगन, देखा, हमरे तोरे भौजी की तबीयत खराब ही है यार, देख करवा ली दवाई। अरे तो यार गोड़ वोड़ बढ़िया मिंजवा ला, साफ सफाई करवा ला, ज्यादा चाहता था, हगत है ज्यादा ही, ठीक है? जा फिर ठीक है। बाबू बता दिया। अरे बाबू से बता देबा, तुहूँ के मारब, तोहरे बबुओ के मारब, ठीक है? चल गोड़ मींज। हम गोड़ ना मींजब। आले आवे तो तोरे बाबू बताओ, बीड़ी पिए थे तू। बताए। का घूरे तारे? आवे दिया फिर तोरे बाप को बताओ, बीड़ी पिए थे। जयराम भैया। जयराम। भैया, हम सुने यार कि ये घर में प्रॉपर्टी डीलर रहा थे कोनो। अरे यार, हम चूतिया देखाता है, हमें तो है। नहीं यार, चूतिया नहीं देखाता है, लागत देखा था, नौकर ओकर लगवाए हैं, गोड़ मिंजावत है। अच्छा, अच्छा। वो का लागत? मालिक आप आए हैं यहाँ के? फिर? अरे ठीक है भैया, गलती होइ गई। कहा थे, वो एक ठो हमका बढ़िया घर कोनो बतौता जो ना है, इस समय पे ठीक ठाक दाम में कोनो हो तो। बढ़िया घर? ई घर कैसे लागत होगा? ई घर है? यार, देखे ताकन तो बड़ा नीक है, टाइल वाइल लगवाए है जाना। अरे यार, बहुत रुपया खर्चा करे। हाँ। और ऐसे हमार जो उबियाएगा है, असल में हम लखनऊ में जगह ले ले हैं। अच्छा, अच्छा। यहाँ लेके फंस गए हैं यार। हाँ, गाँव गिराम कहाँ रहता है? हाँ। तो अगर लिए हुआ, घर पसंद हुआ, ले लिया ही है। यार, देखे में तो पसंद है यार, ठीक ठाक है, पुट्टी उट्टी कराए है। हाँ। दुआरो उआर महारो है बढ़िया। हाँ। तो कितना का लेता है, बताओ हमें, पैसों दे दी तो कुछ बयाना बट्टा। बयाना वयाना नहीं भैया। हाँ। लिखाई तोहार रहे। हाँ। लिखाई हम ना देबे, लिखाई तोहार रहे। अच्छा। और बाकी 1 करोड़ रुपया चाहे। 1 करोड़? हाँ। कुछ कम कर लिया भाई। अब दे दे, हाँ, जौन दिए हुए फिर। हाँ। हाँ। और 99 लाख? 100-200 कम करब, इतना ना कम करब यार। हाँ। अब का यार? चला, 99,99,000 दे दूँ का? हाँ। हाँ भाई। चला ठीक। और ओकरे बाद फिर हमरे नाम रजिस्ट्री पूरा एकदम बढ़िया फाइनल कागज करा दे है। कोनो दिक्कत ना होए बाद में। ना ही कोनो दिक्कत ना होए। ठीक है भैया, अच्छा करा, जल्दी उठा फिर। अंगूठो हमरे नौकरों को लागे, कुछ जमीन एमा है ना, एहू को अंगूठो लागे। का हो, ये नौकरवा कौन औकात ये तो? अरे यार, फिर वही बात, हाँ। हमरे यहाँ जो नौकर रहा है ना, वो पूरा मालिक के काम करत है। अच्छा, अच्छा, हम जानते चालाकी लगाए यहाँ टैक्स वैक्स ना भरो। हाँ। चला, ठीक है, आओ चलो। तो हाँ, आधार कार्ड बनवाओ, खतरी ठो साइन कर दे। हाँ, हाँ। ठीक है। कागज पत्र निकलवा के लावा जल्दी। हम निकलवा, हाँ, निकलवा के लाओ। अब वो नौकरों साइन करवा ली बस। तू यार बड़ा झंझट काम फंसाए रहता है, अपने ना होते जमीन तुरंत वहीं साइन कर देते हैं। अबे! नौकरी सौकरी के ना। क्या? हाँ। और तो आधार कार्ड बनता है, उसे ये कह दिया। पैसो देंगे, घर के सबका पैसो दिए करे वहीं। ले। अरे यार। यही, यही। यो कोई दे। एक और कोई दे। भैया। हाँ। हो गया साइन। हो गए? हाँ। लिया फिर पैसा पकड़ा, हमका कागज दिया जमीन के। पूरा है पैसवा ना? पूरा गिन लिया यार, हम सुन के बता दिए कितना रुपया है यार। तू यार इतनी देर बतावत है। चला अपन धरा है का, हम चलते ही। ठीक है। जय राम। जय राम। बिहान एका खाली करा द्या, तनिक पुट्टी उट्टी कर, एका जौन है, जौन जहाँ जहाँ टूट टूट होए, ओका सही करा द्या। हाँ, हाँ। बिहान से मैं गृह प्रवेश करबे, आए? ठीक है। हाँ, ठीक है। ले, जा चूरन खा लिया तू। जा। हाँ, जा। बतावा ले, घर दुआर सारे साफ करे नहीं है, अब एका जौन है पैसा ले लें, निकल लें अब सारे। भैया। हाँ। हम चलते हैं, हाँ? अपन देखा। चलत तो हाँ यार, ऐसा है, अपन पूरी मंडली ले आए जा। अच्छा। और हमरे सब नात रिश्तेदार आवत हैं, गृह प्रवेश तैयारी कराओ, चलते ही हम। अच्छा, नौकर काम नहीं ना? अरे यार, नौकर चाकर कौन जरूरत है, हम खुदे मालिक, खुदे नौकर। लाई जा अपन नौकर चाकर जौन तोरे लगे। अबे, चल निकल। निकल, निकल। हम जाए हम। ए यार, जा रे। हम बाबू बता दे। का तो झिंगा? मालिक? ये मालिक? ये कहाँ से मालिक हुई गए हो? मालिक तो तू रहा, घर हमका तू बेचा है। घर बेच दिया है यार। हाँ मालिक, कहे रहा ना कि अपने घर समझ के अगर देख रेख करे। अरे ससुर कहे रहे ना, अपन घर समझ के देख रेख करे, का साफ सफाई अपन देखे रहा, लौंडा के देखे रहा, अपने लौंडा के धक्का मार के निकाला था बाहर तू। नाही मालिक, धक्का नहीं मारत रहे ना, हुक चली गई रही, वो यार बैठावत रहे। आए बाबू मारत रहे। मालिक, घर हमका नीक नहीं लाग, हम एका बेच दिहिन मालिक, कहे रहे आपन घर समझ के एका देख रेख करे। के एने खेतवा बेचे है? हाँ, ये मालिक है। ये मालिक है? हाँ। जनर, एका पकड़, मार एका। मार, मार, हमार रुपया। अरे, हमार रुपया लौटा रे भैया, ए, 99 लाख 99 हजार रुपया दे भाई। ए,